मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। हाँ, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। बोल सारे बुढ़वा, तोरे साथे क्या सलूक किया जाए। अरे लाठी खाबा, जूता खाबा, की खाबा तू डंडा, बतावा बुढ़ऊ दादा। तू बाबा कैसे ठंडा, बतावा बुढ़ऊ दादा। अरे मोटका, बिरहा पचरा गाय क ओनहन क हैया काटन का सुनावती है तू? अरे एनहन लात क मनई हुए, बात से माने वाला ना है। उतार के एनहन का वही लठिया से दनादन मरते काहे नाहीं तनहन? अरे बूढ़ा, ई का कहती है? गलती होइ गई हमरे सबसे, माफ कइ दिया हमरे सबका। आज के बाद कब्बो तोहरे पेड़े महुआ बीने ना आवा जाए। हे बनवारी बेटवा, अबहीं पूछत रहे ना कि मार दिया जाए कि छोड़ दिया जाए। बनवारी बेटवा, कसम खात हई, ई लास्ट बार तू अबकी हमें छोड़ दिया। एकरे बाद तुहे कब्बो मौका ना दियब हम। गलत काम आज के बाद हम छोड़ दियब। हाँ भैया, हमरे सब ई चोरी चकारी वाला काम छोड़ के अब संन्यास लइ लिया जाए, गुरु मंत्र लइके बैठ जावा जाए भैया। बस आज माफ कइ दिया भैया, छोड़ दिया हमरे सबका। हो तोरी ऐसी तैसी। सारे ऐसे जइ दाएं पकड़ा जात है, सारे चोरी करत हर दाएं तो कहत है कि अगली दाएं हम गुरु मंत्र लइ लियब, आज के बाद कब्बो चोरी न करब। ओके, तब के सारे चार दिन बाद फिर से दूसर कांड कइ दिया था। हाँ, सारे तोहरे सबका छोड़ब ना। हाँ, यही पेड़ में लटकाए के अब्बे सारे माटा के झोंझ पीटब। हाँ? हाँ, तब सारे पता चले, जब मठवा नोचिहैं ना, और ऊपर से ले लात, लात, ले लाठी, लाठी सारे मारा जाए। हाँ, सारे तोहरे सबका ऐसा सजा दिया जाए कि ओकरे बाद सारी जिंदगी कब्बो चोरी न करबा। चोरी के नाव सुनते सारे चड्ढी भागी मारबा। हाँ, ये साथ तोहरे सबका सारे हम बताई थी। अरे बनवारी बेटवा, छोड़ दिया हो। हमरे सब जानबूझ के तोहरे पेड़वा मा के महुआ नाई बीना गा भैया। चोरावा ओरावा नाई गा हमरे सब। उ तो गलती से होई गई, तोहरे महुआ पेड़वा के लगाई गा हमरे सब। अच्छा बुढ़ऊ, गलती से हमरे पेड़वा के महुआ बीनत रहा है, जस कहत है, हमरे सबका बेवकूफ बनावत है। आज तोहरे चक्कर में ना फंसा जाए, हाँ? अरे भौजी, तू तो बड़ी समझदार यहा, तू कुछ समझा हमरे सबके बतिया। छेदी काका फुरै कहत है, हमरे सब जानबूझ के तोहरे पेड़वा के महुआ नाई चोरावे आवा गा रहा गा। सुखा हैया काटू, तोहरे मस्का लगाए से अब हम ना पिघले वाली हई। अरे दुलहिन, समझा हमार बतिया। फुरै हम कहत हई, झूठ नाई बोलत हई, राम दे गंगा माई कसम खात हई। और रतिया मा आवा गा रहा गा 2 बजे हमरे सब महुआ बीने तो देखाई नाई परा हमरे सबका कि ई हमार महुआ आय कि तोहार महुआ के पेड़वा आय। हमरे सब जानी कि हमरे सबके पेड़वा हुआ, यही मारा बीने लागा गा। फुरै बनवारी बेटवा, हमरे सब सही कहत हई, झूठ नाई बोलत हई भैया, अंधेरा में देखाई नाई परा। अरे बुढ़ऊ, छोट छोट महुआ हुआ था, ओका बीन लिया सारे, ओका देखाई परा तोहरे सबका। आ सारे इतना बड़ा बड़ा महुआ के पेड़ है, ओका ना सारे चीन्हि पाए। अरे ये ऐसी तैसी सारे, हमें सारे तू पलझावत है। अरे तोहरे सब रोजे परकर है, रोजे सारे हमरे पेड़े मा से महुआ चोरा चोरा ले जात रह बीन के। तबै तो हम कही कि सबके पेड़वा महुआ चुआई लाग, ये हमरे मक्का महुआ काहे ना चुआ रहत है। अंदरहियन से ऐसे आए चक्कर लगाए चला जात रहन। हम सोची कि हमार शायद पिछड़ के चुए महुआ, लेकिन हमें का पता रहा कि महुआ तो चूते रहे, एनहन सारे कुल चपाचट कई दियत रहे। सारे 2 बजे रात में उठ के टार्च लइके सारे आग महुआ कुल बीन लइ जात रहे। आ सारे टार्च बार बार तोहरे सबका मारब राती दिन। अरे बनवारी बेटवा, रहम करा बेटवा, बूढ़ पुरनिया मनई होई भैया, दया करा, माफ कइ दिया, गलती होइ गई भैया ई। रे रतिया मा आई रहन महुआ बीने, गलती से तोहरे मा बीन लिहन। बनवारी बेटा, हमई माफ कई दा, गलती मिस्टेक से होई गए। बनवारी बेटा, हमई माफ कई दा, गलती मिस्टेक से होई गए। अरे बुढ़ऊ, तोहरे सबके डुप्लीकेट वॉइस बनवारी पांड़े पसीजे वाला ना आहे जान्या। सारे तोहरे सबके नौटंकी आज काम ना करे। अरे भैया, फुरई कहत हई हमरे सब, आज पहली दाई गलती से तोरे पेड़वा में आई गएन महुआ बीने। और ओसे पहले कबो तोरे पेड़े में से महुआ उहुआ नाहीं बीने है हमरे सब। अरे बुढ़ऊ, तोहरे बाती विश्वास करे लायक बा? तोहार बात तो माछी के पात सारे बराबर बा। अरे तोहन के बाते कौनो वैल्यू नाहीं ना। सारे ये पूरे गांव तोहन से बड़ा चट्टम इंसान कौनो हइये नहीं ना। पूरा टोला मोहल्ला सारे, पूरा जिलन सारे तोहरे सबके ई कांड सारे पहुंचत बा। सारे पूरे गांव के नाम तोहन बदनाम कइ देहे है। ए चुलबुला बापा, इन्हन के बात के विश्वास ना करे। इन्हन हइये काटे रोजे अपने पेड़े में से महुआ बीन बीन लइ जात रहे होंगे। अरे नाही दुलहिन, हमरे सब कब्बो आज से पहिले तोहरे पेड़े के नीचे आए नाहीं रहन। आज उ तो अंधियारे में देखाई नाहीं परा, गलती से आई गवा हमरे सब। अरे बनवरिया, का भाई तनहन रामायण गावता है, सुनावता है। मरते काहे नहीं हो ना हइया काटन चोरवन का? अरे काकी, का हुआ, कौने जनम के दुश्मनी निखारत यह? तू तो मरुआवे पे लागी यह। अरे भुलाई गई काकी, परसों तुहे हम एक ठी 5 रुपया वाली मलाई खवाए रहन, अपने पैसा से, भुलाई गई तू। भौजी, तुका दुइ पत्ता चाट गरम गरम इतवार का लाइक खवाए रहन, तू भुलाई गयू। हाँ? अरे जब कहत हई हमरे सबकी गलती से आज पहली बार तोहरे पेड़ के नीचे आई गवा गा महुआ बीने, उ तो हमरे सब जाना गा हमारे सब के पेड़वा आया। से पहले हमरे सब कब्बो तोहरे पेड़े के लगे महुआ तहुआ बीने ना आए रहन, हमरे सब अपने पेड़े में बीने जात रहा। चुप सारे, तो ई ऐसी की तैसी। सारा वो दुई पत्ता चाट एक ठी मलाई खवा सारे तू बड़ा उपकार कइ देहे है। वैसे कई गुना ज्यादा सारे तोरे सबका हमार मेहरारू पकौड़ी गुलगुला छान के खवाई देहे बा। मलाई चाट खवाए रहे सारा वो। अरे, ई फोन केकै आवत बा? अरे, ई फोन केकै आवत बा? ई तो हमरे बूढ़ा फोन करती है। हाँ, बतलाई ले बुढ़ऊ सारे, आज जवन बतलाए क होए। अब 2 घंटा के बाद सारे तोरे सब बोले लायक ना रहबा। हेलो, हाँ बूढ़ा। अरे कहाँ रहा तू? तोहार कहूँ पता नहीं ना। अरे बूढ़ा, उ जरूरी काम से आए रहने ही एक जगह ही। अरे कौन जरूरी काम करे चला गया तू? हमसे जौन कहे रहे कि महुआ बेचे जाए के बा, ओका भर के रखे है जौन झुरा रहा महुआ। अरे बूढ़ा, ई सब बात अबहीं ना करा, अबहीं हम जरूरी काम करत हई। कौन जरूरी काम? ऐसे जरूरी काम कौन बा? कहा कि अब पैसा था 2 घंटा महुआ बेच के ले आओ पैसा, जलेबी चाट मीन और चाउमीन कुल खरीद के हमारी ताई। अबहीं तक तोहार पता ही नहीं ना कहाँ है। कुल मिला के दुइ बोरिया महुआ होई गा बा झुरान झुरान, आ जौन कलिहा लाए रहे चार झोली, वो अबहीं झुरान नहीं, वैसे वो देबा। जाने तो जौन झुरान रहा का भर के दे दे बोरिया में। जल्दी से आवा, लेके जा, बेच के लेके आओ पैसा। अरे बूढ़ा चुप रहा, का तो ये आवत है ये भाई वापस। तोरी ऐसी तैसी सारे बुढ़ाऊ। अरे तो ना चोरा चोरा कुल ले जा, दू दू बोरा महुआ भरे बटोर ले, हाँ। सारे भाई का कहत रहा कि आज से पहिले हमें सब आई ना रहन तोहरे पेड़े महुआ कभौ बीने। अब तो सारे, अब तोहरे सबके बचब इम्पॉसिबल बा। अरे चेदी काका, ई का कइ दिया तू? तू झूठे काकी पॉइंटवा मुटावे लाग्या। सारे सुखवा, हम का जानी कि बूढ़ा वही सब कहे लगी है। चुलबुला के बप्पा, देर ना करा, शुरू करा प्रोग्राम। ये ना करियावा नीक के आ जब।